इतना देर होइ गवा। कहन भौजी तू निकला, हम आवत ही। आइए भौजी। आइ गया? हाँ, आइए। कहाँ रह गए रहा जौन इतना लेट कइ दे? अरे का बताई, रचके हवा भरावे लागे ना टायरवा में। तोहरो जब देखा तब हवा कम भरात है। अरे सारे निठार देते हैं, बैठे चली ना तो नहीं छूट जाए। चला। चली? चला। चल। का हो अरविंद? अरे, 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 अरे दादा, कहाँ जात आज गए तोरे से हम? और तू सब कहाँ जाता है? अरे दादा, जात रहे भौजी के छोड़े स्टेशनवा पे। तै कहाँ स्टेशनवा पे छोड़े जाता है? और तू दुलहिन कहाँ जाती है? जात ही परदेस अपने मनसेधू के लगे, और कहाँ जाती है दुलहिन? अरे अब ये कुल होए घरे मा, केस मनसेधू के लगे जाती है? और फोनवा में का बताए है? काउ बताए ही, काउ जौन सच्चाई है वही बताए है, समझा बुढ़ऊ। का सच्चाई है? तोहका बिटिया के ना माने है के तू लांछन लगावत यहाँ फोकट के, झूठ पूरा बतावत या उनसे। हाँ तो काउ करी, एक झउआ घरे काम करवावत है, अब पसेरी पसेरी भर खात है बाप बेटवा, तो झूठे झूठे लांछन ना लगाओ तो कैसे हमार मनसेधू का परदेस बोलाए? अच्छा, जब तोहे परदेस जाइन के रहा है के, तो सोझे हमसे बता देहो तू, झूठे बेटवा के लांछन लगावत या, हमें बदनाम कइके जात या। बेटवा के निगाह में हमका गिराई दो, जा पतोहू, तोहका नरकियो में ठेकान न मिले, जौन सहूर तहार बाटे। ए भौजी, चला जल्दी से, लेट जिन करा, 10 मिनट और बाकी ना, ट्रेन छूट जाए। कहाँ जात है बे? अरे जात है स्टेशन छोड़े, और कहाँ जात है बे? सबसे हरामी है बे। नहीं है। हरामी यही? और का? अरे करियंडवा, इतना बात होइ गया, अब तोरा समझ में ना आई कहाँ जाता है। बाबू, इनका समझा ला, जा, जब ऐसे बोलत नहीं है, बता। जा भूजा है निकोला ना करियंडू। जाए दा बेटवा, ओके परदेस जाए के मन रहा के, और यही बिना अपने सबका लांछन लगावती है। सही कहा था, जब जाए के रहा सोझे बताए दिन होती। हाँ, तो हमारे सब खुदे स्टेशन पे छोड़ दी, ना देश को लुहारा लेके जाती हैं। और एक बात यार बिंदुआ।